अरे कहो रामदीन भइया, सुनेन बाटे कि आज दलिद्दर खदेरे गई हैं। ई बतिया केतना सही बा, केतना गलत बाटे, कुछ बतौते एकरे बारे में। अरे हाँ हो नेताजी, आज एकादशी हुए। सबेरे सबेरे 4-5 बजे गाँव के मेहरारू लड़के ही सब जात हैं खदेरे दलिद्दर, सपियला लइ लीहैं और गन्ना लइके बदइहैं ढप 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 वही सना कि भाग जाए, जान पायो है। और तुहैं कुल पता ही नाहीं बाटे। मर्दे सामी, कौनी मेर गाँव का प्रधान हो हो? अरे महाराज, हमें कुलिये पता बाटे, ठीक बाटे? तो तू तनी सा बच के रहो, डेहरी ओहरी के कोना कपचा हेर लिहो, वही में जाए के लुकाए के बैठ जाओ, नाहीं तो सबेरे में सबेरे तुहें घर से निकाला होइ जाई, तो कहाँ जाबो? इतना कुल्ले ठंडी पड़त बाटे ना, पिछवाड़ा टाइट होइ जाई। एक बात का जान रखे रहो, तो कौनो डेहरी ओहरी में जाके लुकाए के बैठ जाओ कि देख दाख ना पावे, नाहीं तुहें पीट बहाई दीहैं, समझ पायो है? देखो नेताजी, हम्मे ई कुल मेर मजाक नीक नाहीं लागत है, ठीक बाटे? मने हम्मे काहे के पिटिहैं हो? हम्मे काहे के भगइहैं घर से ना? अरे हम कौनो दलिद्दर थोड़ी होई, जौन डेहरी में यहाँ लुकाए के बैठ जाई। यार, ई कुल मेर बात हमसे किहो ना, ई कुल मेर बात करे के होई, तो आज के बाद हमसे ना बोलिहा। अरे तो भाई, एहमे भड़के वाली कौन बात बाटे हो? संझा सुबेरे जब देखो तब यह घरे वह घरे जाए कहीं आपन दबावत हो धई के, अपने घरे एक रुपया ना खर्चा करे के कहो, तो और का कहब तुहें हम? दलिद्दर ना कहबे तो तुहें हम कोनो बहुत बड़े पद से ना सम्मानित करब, ठीक बाटे? यही के नाते कहन बाटे। और एहमे ज्यादा गुस्सा उस्सा ना, अरे ना जाओ केहू घरे मांग के खाए पिए, अपने घरे बैठ के बनाओ, खाओ पियो, तुहें केहू कुछ नाहीं कही, समझो? अरे हाँ, हाँ, आज भगवानो हम्मे हमरे हाथे में गुन दिहे होतिन ना, तो हमहू कमाए जाइत, चार पैसा कमाइत, और हमहू चार पैसा वाला आदमी रहित। अपना तो प्रधान बन गया हो, अपन लोग के पैसा दबाए दबाए रखे हो, खात हो, उड़ावत हो, तोहें तो नाहीं हम कुछ कहन। और हम तनिका सा केहू घरे गएन, चाय पानी पी लियन, तो तू हम्मे यही मेर का ताना मारत हो। और तू का करत हो? प्रधानी जीत गयो, काव काव कहे रहा करावे कहिया, कुछ करायो? सबसे बड़ा दलिद्दर तो तू ही हो, तू डेहरी नाहीं बक्सा में लुका के बैठे हो। तनी सा जबनिया सुधार के निकारो, सुधार कहिया। तोहरे और हमरे में बहुत फर्क बाटे, ठीक है? अरे गाँव का प्रधान होई, प्रधान हम, और तू एक ठू आम आदमी, फूंक दी ना तो ऐसे बयार की तरह उड़ जाबो भर देनी, समझ पायो बाटे? तो तनिका सा शांति से ना और जबनिया सुधार के निकारो। हे सुनो, सुनो नेताजी, प्रधान होबो ना तू, अपने घर के होबो, एका जान रखे रहो। गाँव जवार वाले हमरे घर वाले के वोट ना दिए होतिन ना, तो चपरसियो बने लायक औकात नाहीं रहत तोहार। अब जीत गए बाटे तो बहुत बड़का तू एकदम से बदरे में तीर मारत बाटे। ई बताओ हम्मे तो। रुको, रुको, वह बनवरियो भैया आवत बाटे, गए हैं गन्ना लावे ना, लइके लौटा बाटे। अब उन्हीं से ना पूछ कहिया हम दूध के दूध और पानी के पानी कइ दीत है, जौन तू यह मेर कहिया बोलत हो। बड़का प्रधान बना है, गाँव के प्रधान हुई है, यह मेर देखिए गाँव जवार वालेन कहिया मजा लिया कहि दियो खाली खाल बस। अरे का हो बनवारी भैया, ई कुल कहाँ लादे फाने जात बाटे हो? का हो नेता, प्रधान बन गए हो, अपने तर त्योहार के बारे में पता नाहीं है तुहें? यस भुलाई गयो तू प्रधान बनते। अरे आज तुलसी माता जी के विवाह के ओथुआ पर पूजा होत है और बाबा श्याम, खाटू श्याम, उनके जन्मदिन बाटे, तो देव उठौनी, उहे एकादशी मनाई जात है और सबेरे सबेरे सब दलिद्दर खेदे जात हैं। एमे निराजल भूखा रहन है सब जने। अब एका गन्ना लेके जाई बाटे हम, घर में रख जाई, पूजा कई जाई, समझो है? अरे ए भैया बनवारी, ये अपने तर त्योहार के बारे में काव जनिहैं, उ तो भुलाइन गा हैं, लेकिन अबहीं 2 महीना पहले प्रधनिया जीते हैं, ये काव काव कहिन, अरे रोड बनवाइब, सड़क बनवाइब, नाली बनवाइब, कुल ये बनवाइब, यक्का ठौरी बनवाइन, अरे कुल भुलाई गा हैं ये। अपन तर त्योहार ना याद है, ये जौन कहे रहे काम करावे को ओका ना याद है, तो ये काव याद रखिहैं, ये प्रधान बने लायक हैं, अगले साल ये एक वोट ना पइहैं। अरे भाई देखो, तोहरे सबका लीला अपरंपार है। ये हुआ प्रधान और तू हो गाँव का सबसे बड़ा चमचा। ये घरे वह घरे जाए के बैठत हो, एका नाहीं सोचत हो कि अपनो काम बहुत थोड़े का कैली, केहू घरे के सहारे ना रही। लेकिन तुहें के समझावा जाए, के कहा जाए, हमार रास्ता छोड़ो भैया, हम जाए जो अपने घरे, मेहरारू हमार अगोरत होई, लेके चली हम गन्ना, समझो बाटे? अरे कहो नेता, ई बताओ, तोहरे अंदरवा प्रधान बने का एको गुण रहा? नाहीं रहा, लेकिन हमरे सब सोचा गए कि गाँव गढ़ी के आदमी हुओ, चलो जिताई दिया जाए। लेकिन तो तू, तुहें तो अपन त्योहारे नाहीं याद है यार, काव तुहें बतावे जाए, काव कहे जाए? मने बताओ, गाँव गढ़ी के आदमी हुए, इन्हें तो बढ़ चढ़ के आगे आवे के चाही तर त्योहार महिया कि एका सबसे पहले मनाई जाए, ई धूमधाम से मनाई जाए, लेकिन ना, इन्हें का करे के बाटे, ये कुर्सिया कुर्सिया रखे पैसा, का करे के बा? जौन जरा कहे तौन करो भैया, हम्मे जौन मनावे बा, हम तो ओका मनाइब। चली मेहरारू के अपने दी गन्ना, अपन पूजा पाठ करे, और जौन जरा कहे तौन तोहरे सब करो, हम्मे का करे के बा? मंदिर में बैठे श्याम, गमले में बैठी तुलसा, मंदिर में बैठे श्याम, गमले में बैठी तुलसा। कहो तो तुलसा तेरी चुनरी रंगवा दूं, कहो तो तुलसा तेरी चुनरी रंगवा दूं। नहीं रे मेरे श्याम, राधा जी लड़ेगी, नहीं रे मेरे श्याम, राधा जी लड़ेगी। राधा जी लड़ेगी, हमारा क्या कर लेगी, राधा जी लड़ेगी, हमारा क्या कर लेगी, तुम तो तुलसा हमारे हृदय में बसोगी, कहो तो तुलसा तेरी चुनरी रंगवा दूं, कहो तो तुलसा तेरा कुर्ता सिलवा दूं, कहो तो तुलसा तेरा कुर्ता सिलवा दूं। नहीं रे मेरे श्याम, राधा जी लड़ेगी, नहीं रे मेरे श्याम, राधा जी लड़ेगी, राधा जी लड़ेगी, हमारा क्या कर लेगी, राधा जी लड़ेगी, हमारा क्या कर लेगी। तुम तो तुलसा हमारे हृदय में बसोगी। मंदिर में बैठे श्याम, गमले में बैठी तुलसा, मंदिर में बैठे श्याम, गमले में बैठी तुलसा। का बताई भइया, बाबू, बहिनी, ई हमरे पतोहन कहिया, ई मोटकी पता नाई कानी कहाँ गायब होइ गई बाटी। मने बताओ, आज तर त्योहार हुए, एकादशी, देव उठौनी और तुलसी विवाह के उपलक्ष्य में यहाँ तुलसी पूजा होत है, लेकिन कउनो घरे देखाए नाई पड़ते हैं। इनके दुआरे उनके दुआरे बैठे से फुर्सत मिली, तब घर के काम काज होइ पाई। मने बताओ, कानी कहाँ गई ही टहरल्ला मारे? अरे मोटिका, कहाँ टहरल्ला मारे चल गए बाटू? और अँखिया तहार फूट बाटे? सिंघड़वा लाए के खरीद के रखे बाटी हम, तब तू चली गई सिंघाड़ा खरीद के लावे, पैसवा अधिकार होइ गए बाटे का? अरे अम्मा, अँखिया हमार फूट नाई बाटे। मने बताओ, ई इतना लंबा परिवार बाटे आपन, अब केतना सिंघाड़ा लेके आए बाटू तू? आधो किलो नाई होई, केकरे केकरे आगे रखबू, हाँ? दू दू ठो नाई पइहे केहू। एक नाते हम कहेन लाओ चली और ले आई 2-4 किलो। अरे हाँ, हाँ, तू तो उड़ैबे करबू, कमाए के लौटू घरा ना, तो पता लागत वही लागे। मर्द कमाए कमाए देत बाटे, छानो फूको तुहे, कौन जरूरी बाटे? मने यह खाए खाए पेट भरे के बाटे, खाना कौन जरूरी है खाए के? और बनवारी गए रहे खेतवा से ना गन्ना लेके आवे, कहाँ रह गए, कहाँ रह गए वे? तनी सा फोन वोन करके पूछते तो। मने तू गन्ना लावे गए रहे हो कि कहूँ घूमे टहरे चला गए रहे हो? कितना टाइम लागत है, खेतवा कहूँ पाल में बाटे का? अरे अम्मा, का बताई तुमसे, हम खेतवा गएन, गन्नवा काट के लौटा रहन, वहीं मिल गए प्रधनवा और एक ठो लत्ता, तो वहीं दोनों मिला बकैती करे लागे, और का करी, वहीं पूरा समैया हमार खाई लिहिन, यही के नाते लेट होइ गया है। अरे तो तू गन्नवा काटे रहा, तू चुप मार कहीं अपने काम से काम रखे के रहा, सीधे घरे आवे के रहा कि उन्हन से खड़ा होइके तुहें बतकही छाटे के रहा? जीजवा तहार नहीं लागत है कौनो कमवा सही से करे में, तो का करे दूसरे के जिम्मेदार ठहरावत हो तू? और एक दिन ये बाटी मटको, मटको गए रही दोबारा सिंघाड़ा खरीद के लेके आवे, इतने महिया इनके पेट ना भरता है, इनके पैसा अधिकार होइ गए बाटे ढेर। ए छोड़ो अम्मा, तू दुनिया भर के लड़के बाटे घर में देखते बाटू, अब दू दू पीस ना आवत केहू के सामने, तो दुनिया भर के नंगाते कुल मिले। एक नाते हम ही कहन ना कि जाए कहीं बजरिया से ना अपन ले आऊ, जितना लावे के मन कही। तो हाँ भैया, का करे के बाटे? लुटाओ, लुटाओ, कवन जरूरी बाटे? अगवा चल के भोगो तुही। तो भैया, बाबू, बहिनी, एकादशी के उपलक्ष्य महिया और देव उठौनी के उपलक्ष्य महिया आप लोग के बहुत बहुत शुभकामनाएं दीत बाटन हम। और वीडियो के देखा जाए पूरा और लाइक कमेंट करके जरूर बतावा जाए कि वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।